अरे बहिनी, आज तो बड़ी ठंडी हुअत बाटे, यही के मारा आज हम चूल्हवा पे खाना बनावत है बहिनी। इतनी ठंडी हुअत बा बहिनी, चूल्हा पे खाना बनाए से दुई फायदा रहत है, का जान लिया, खानो बनाए लिया और तापियो लिया। गैस वैस पे तो बनावे में जौन बाटे गर्मी में मजा आवत है, नाहीं तो ही बनावा बैठ के ठंडी लागे। बहिनी, यही मारा तोहरे सबका बताई थी कि जौन बाटे ये साइड ठंडी में है, चूल्हा पे खाना बनावा, जान लिया गैस के बचत हुए और खानो बनी जाए, तब तो ताप लिया। कितना फायदा बा बहिनी। तुम्हारा देखा, हम चूल्हे पे खाना बनावत है, तापियो लियत है, खानो बनाए लियत है और गैस भी बच जाती गया हमार। अरे बड़की जिज्जी, आज कस तू चूल्हा पे खाना बनावत है? अरे ललका बहिनी, आजे से नाय, पूरी ठंडी में हम चूल्हे पे खाना बनाई थी। उ तो कभो कभार अगर कहूँ जाए के रहत तो गैस पे बनाए ली थी, नाहीं तो पूरी ठंडी जान लिया चूल्हे पे खाना बनाई थी बहिनी। वही तो कही, वही दिना आए रहन तो गैस पे खाना बनावत रहू, आज के चूल्हा बनावे लागियो। या बहिनी, तू ना जनतियो, चूल्हा पे खाना बनाए जान लिया, तब तो ताप लिया, खानो बन जाए, गैसियो बची जाए। अरे यार दादा रे दादा, ई तो मोटकी बहुत चालाकी बाटे। अरे मोरी मैया हो। एक मारा बहिनी ललका तुहू कही थी कि ठंडी में पूरा चूल्हे पे खाना बनावा। हाँ जिज्जी, तू सही कहत है, आज से हमहू चूल्हे पे खाना बनाऊ। तो बहिनी ललका बतावा, कस चली आयु तू? कुछ ना बड़की जिज्जी, वैसन चली आयन, मन कहत रहा टहरे का है, तो चली आयन, वैसन एक ठे कमो रहा है। कौन काम बहिनी? बतावा। तू खाना बनावत है, काव चलबू तू? काहे ना चलबे, काहे ना, बतौबू तो? अरे, इहे हम कहत रहन जिज्जी, दखिनैया के मन बहुत बढ़िया साग भवा बा चना का, चला चली खोंट लाई। अरे, सही मा ललका बहिनी, सही मा, सही मा? तौ का जिज्जी, सही मा एकदम गलफान बाटे, बढ़िया बढ़िया, एकदम हरियर हरियर, और चनवा के सगवा खाए में मजा आवत है। सही मा रे ललकी, सही मा? अरे दादा, हमें तो पता ही ना रहा। अगर चना का साग पाई जाई ना ललका बहिनी, और नमक और चना का साग एक खाए में इतना मजा आवत है, काऊ ना बताई बहिनी ललका। ए जिज्जी, सही कहत है तू। यही के मारा हम कहेन चली अपने बड़की जिज्जी का बुलाए ली और नमकवा लई लिए, चला वहीं खोंट के खावा जाए पहिले, फिर लावा जाए, साग बनावा जाए बढ़िया। अरे हमरे मुँह में तो पानी आ गया बहिनी ललका एकदम। ये जान लिया, चला चली, अब भातवा चुरी लिया बाटे, चला चली अब आओ तब रोटिया बनाउबे। सही मा चलते जिज्जी, सही मा? और का बहिनी ललका, चला खोंट के पहिले वहीं खावा जाए, नमकवा पीसे ही लई ली, और फिर लाए के साग भात बनावा जाए, सगवो बहुत बढ़िया बनात है बहिनी ललका, एकदम गजब के साग बनात है। अरे हाँ जिज्जी, तू सही कहत है, साग और भात गरमे गरम मिल जाए ना, जान लिया फिर मजा आ जात है खाए में एकदम। अरे देखियो बहिनी ललका, यस बतौबू तो देखे वाले के मुँह में पानी आ जाए। अरे दीदी बहिनी, अगर जेका खाए क होए, घरे चली आवत जाए और ललचायु ना। टोना लगाए दिया जा हमरे चना के सागे में है, अबहिन खोटहियो ना आई गए। अरे तो चला बहिनी ललका, चला, चली जल्दी से खोंट के लाई, भतवा चुरी गवा। तौने लाई अब्बे साग बढ़िया बनाई और गरमे गरम खावा जाए, मजा आई जे बहिनी ललका। अरे तो चला जिज्जी, जल्दी से, काहे देर करे है? हाँ चल बहिनी, चल ललकी, चल, चल। जल्दी चल, खोंट के लावा जाए, नमकवा ले ली, रुक जा, रुक जा। चला बहिनी ललका, चला, जल्दी से चला। चल जिज्जी, चला जल्दी, जल्दी से खोंट के लावा जाए। चल थे बहिनी, आज चना के साग खोंट के बढ़िया नमक लगाए के बे खाए में बहुत मजा आवत है बहिनी। ये जिज्जी, तू तो बड़ी तेज आए खोंटे लागियो दादा, इतना तेज। अरे तो बहिनी ललका, जल्दी जल्दी खोंट लिया, लेके भाग चली, नाहीं त अगर आई जे दखिनैया तो ई जान लिया फिर भद्दरा उतारी दे। तू सही कहत है जिज्जी, अरे उ पानी पी पी गरियावत है सात पुस तकले। अरे हाँ बहिनी ललका, हमहू सुनी है, जान लिया झगड़ा करे के मामले में ओकरे मुकाबला केहू बाय ना बहिनी। अगर तू एक गारी दियबू तो उ 10 गारी दियत है दखिनैया भतार काटी। जिज्जी, ओके नाम ना लिया, नाहीं तू जान लिया हाजिर होई जे सैतनवाई खान। जल्दी जल्दी खोंटे रहा, खोंटे रहा, बस भाग चला जाए जल्दी जल्दी। तू सही कहत है बहिनी ललका, सही कहत है। खोंटा खोंटा जल्दी जल्दी, या एक गड्डी खोंट ले तो एक और खोंट ले। हाँ जिज्जी हाँ, हमहू खोंट लेही, हमहू। मतलब भरे खोंट लेही, थोड़ी और खोंट ली बस। जल्दी जल्दी खोंटे रहा, खोंटे रहा दोनों हाथे। हाँ बहिनी ललका, बस बस, हमहू खोंट लेही बस, थोड़ी और खोंट ली बस। बस जल्दी चला चली, भाग चली, भाग चली। अरे हाँ जिज्जी, चला जल्दी से, नाहीं दखिनैया आवतिन होई, भतार काटी। खोंट लियो, खोंट लियो बड़की जिज्जी। हाँ ललका बहिनी, खोंट लेन, चला चली, चला। अरे बड़की जिज्जी, हो देखा अपनी वरिया, हो देखा, ई तो उधरिया न फरऊ बाटे कई खेतवा मा रे दादा। कहाँ रे ललकी, कहाँ? हो देखा, हो देखा बड़की जिज्जी, बगलिया तोरे बगलिया, देखबू? अरे हाँ रे ललकी, हम तो इधरिया देखबई नाई करेन एक्कौ दाईं। अरे जवाना फराई फरा बाटे। अरे दादा। रुक जा बड़की जिज्जी, रुक जा, तोड़ ली, तोड़ ली थोड़ी के, उखाड़ ली, उखाड़ ली। हाँ ललकी, उखाड़ ले तो चार पेड़। हाँ जिज्जी, उखाड़ ली, ले चली, अब्बा हरहा भूजा जाए। उखाड़ लेन बड़की जिज्जी, उखाड़ लेन। उखाड़ लियो भतार काटो, उखाड़ लियो। तोरे बाप तो बोइन है। हमरे बाप ना बोए है तो का तोरे बाप बोए है? अरे दखिनैया आई ये ललका। ये देखा इनका भतार काटो के, हमरे न मा आई के इतना बढ़िया फुलान हमार चना फूंकत है माई, और उधर फरा बाटे ओका उखाड़ लेहिन। कहत हईन तोके हमरे बाप ना बोए है तो का तोहरे बाप बोए है? इनका देखा भतार काटो के, आँखा बिगना हाउ के। ये जब इतना चना के साग खाए के रहा है तो अपने के मन 4 बीघा बुआई लियाओ भतार काटो। इतना तोरे ढीढ़ा मा आग लाग रहा है। हाँ, भतार काटो, बोई लिया अपने मा 4 बीघा, तब समझ मा आवे। एक तो बछवा से रखावत रखावत एकदम परेशान होई गए न रात दिन, ए भतार काटो आए हमार खेती फूंकत है। या बाप रे बाप, जवन नाय सोचेन उहै होई आए गई दखिनाही भतार काटी। ये नहीं जिज्जी जाती सब, ये नहीं जिज्जी जाती। कहन चला जल्दी भाग चला, तो खोंटत रहीन, गड्डी बांधत रहीन। का हमरे जाती रे, हमरे जाती का रे ललकी? अपना चली गए हुआँ उखाड़े चना होरहा भूजे के ताई। और तू, तू मटका ढेलकइयो भतार काटा, तू कहाँ लुकान है? हाँ, घुघट्टा काढ़े, जौने केहू जान ना पावे तुमका। जा, हम नाही जानत रहन कि तोरे दुइनो जनी हमारे खेती फूंक देबू भतार काटो। चला अब तोरे दुइनो जने घरे वरहन दी थी, जौन हमारे यहाँ खेती फूंके आए है, तोरे दुइनो नानी। जौन तोरे बूढ़ा है एक जनी, वह कहिए हमार पतोहिया कहूँ नुकसान नाय करत, वनहु बुढ़न चाप भतार काटो कब्बे आज वनहु बताई थी। अरे बहिनी दखिनहा, हमरे बूढ़ा खिया ना जाई, अपने बूढ़ा से हम चुप्पे मा आए है साग खोटे, आज के बाद ना उबे, ना जाई जिज्जी। नाही, तू यस ना मनबो, यस ना मनबो। हमार देखा, फुलान चना एकदम हमार तो सबके आँखी दीदा में डर ना है ना। आए हमार जौन बा खेती फूंकत है, भतार काटा। अरे, अरे बहिनी दखिनहा, तोहरे गोड़े गिरत है बहिनी, हमरे बूढ़ा के लगे ना जाए, नहीं तो हमरे बूढ़ा अपने घर में से निकाल देंगे हमका। उठ जाओ कल्ले, उठ जाओ, ललका बताई दियत है, नाहीं तब चढ़े लात मारब तू, का जान लियो, हमारे एक तो चना फूंक दे हो, उठ जाओ कल्ले मा। अरे दादा रे, हम ना जानते नी, भतार काटी आए जे नाहीं थमाइन ना होते चना साग आई खोटे। का तू भतार काटो, को कहत है वो बहिन तू? अगर जानत होती हम आ जाब तो तू सागे न खोटे होती हो, मटका। तुम्हार पूरी खेती फूंक दिहु, भतार काटो, पूरा एकदम सत्यानाश कर दिहु। अरे जब इतने तू का चनक साग के लाला परा बाटे, तो जाए के अपने खिया, अपने बूढ़ा से कह दिया, बोए दिया 4 बीघा, भरा दिया हमारे खोट खोट रोज। भतार काटो तू यस ना मनबू, यस ना मनबू तोहरे सोन, हमार खेती फूंके आ रही हूँ, लिया, लिया भतार काटो। अरे बहिनी दखिनहा, अब ना मारा बहिनी, अरे दादा, बड़वा दूर यार में, अब ना उबे नक्सनवा करे। ए भतार काटो, आवो तू, आवो तू और चना खोटे आओ। रोजे तोहार मारित लीप पोटा ऐसन निखरत है, आवो तू। अरे ना आउबे बहिनी, ना आउबे, छोड़ दिया। अब ना आउबे तोरे चनवा खोटे। अरे दखिनहा बहिनी, छोड़ दिया। अरे लागत यार दखिनैया छोड़े ना का। कहा आज से ना आउबू नुकसान करे? कहा, कहा भतार काटो, आज से ना आइबे तोरे खेते में नुकसान करे। अरे बहिनी दखिनहा, आज के बाद ना आउबे तोरे खेते में नुकसान करे। कब आउबे, छोड़ दिया। आओ छोड़ दिया थी भतार काटो, अगर आज के बाद ही हमरे खेते में दिखाई परियो तो जान लिया फिर यक्को करम तोहार बाकी ना लगाओ भतार काटो। हाँ। ना अउबे, ना अउबे दखिनहा बहिनी, ना अउबे, कब्बो ना अउबे तोहरे खेतवा मा।